देख लो सब जने, आज हमार पूरा परिवार। अरे पतोहवा डीलै डील, सबका चिन्हाए नाई देतिउ। देखो, हमार बुढ़ऊ कहत है कि सबका डीले डील चिन्हाई दियो, एकर मतलब कि पहिचान कराई दियो, तो हम अपने पूरे परिवार के पहिचान कराइत है आप लोग से। ई जे हमरे बगलिया बैठा है, जेकरे मोछिया है, ई हमार मरद हुए, मने हमार आदमी हुए। अरे बाऊ, हम दखिनहा के दुल्हा होई हो, देसी भाषा में सुनो यार। देखत हो सब जने, कैसे हंसी के बतावत है दखिनहा के दुल्हा होई, लेकिन कहियो ई मर्द वीडियो में नाई आवत रहे। चाहे जितना कही कि आज चलो वीडियो में, आज चलो वीडियो में, लेकिन ये कहियो वीडियो में नाई आवत रहे। अब सब जने कहि दियो कमेंट में कि ये आवा करे वीडियो में। आई भैया लोग, आई, थोड़े व्यस्त रही था यार, बाहर मेहनत मजदूरी करी था, का करी, बड़ा महंगाई है, खर्चो देखे के रहा था घर का। अच्छा, अब 1 मिनट कत्ती चुप होइ जाओ और चिन्हाई देवे दियो सबका। कि तो बिडौआ में औते नाई रहो कि तो बोले डारत हो। अच्छा, अच्छा, कराओ परिचय, हम चुप हई भाई। हई जवन पैंटिया शर्टिया पहिने हैं, बिहारी मॉडल अंगौछवा लिहे हैं, मुड़वा टोपिया धरे हैं, चश्मावा लगाए हैं, हमरे दुल्हा के बगलिया ई हमार जेठऊ हुआ। हाँ भैया, हम अपने फैमिली में अब आइ गए हई बम्बई से, अब रहब यहीं ही, कौनो धंधा पानी करबे, बहुत कमाई लिहन, अब नाई जाब, अब आप लोग से अब जुड़ा रहबे, ठीक है? हमरे जेठानी का तो जनते हो, जेठ जी के और हमरे बूढ़ा के बिचवा में खड़ी है, गुलाबी रंग का स्वेटरवा पहिने, मोट का चोटिया गाँछे ही। नमस्ते, आप सबका करी था। हाँ, तो जानत है, एमे में से दोनों भाई एकदम गादुर हैं, गादुर। नमस्ते नाई करे, देखो हमरे जेठानी की ही। हमरे बुढ़ऊ के बगलिया जेठानी के बिचवा में हमार बूढ़ा हुआ तनी ठिकाई गई, चेमन ओमन परास खाई हैं, बड़ा दवाई कई के तो अब ठीक होइ गई हैं। एनहु वीडियो में आवा करी हैं, कहत नाई रहन आप लोग से कि खटिया धरे रहत ही, उठी नाई पौती, लेकिन अब टाए टाए बोली हैं, ठिकाई गई हैं। हाँ भैया, एक बेर और आपन परिचय कराई दीत है। ये मोछिया हमरे है, हम दखिनहा के मरद होई, और हमरे अम्मा के देख लियो, चेहरवा से बड़ी तगड़ी देखात ही, तगड़ी। और हम्मे तो जनता हो दखिनहा के ससुर होई, और हमार बड़की पतोहिया आई गई बाऊ, दोनों मिलकर सेवा करत ही, और हमरे बूढ़ो टनमन होई गई, हम बहुत खुश हई भैया लोग। लड़कनों से अब परिचित कराए दीत आप लोग का, लेकिन लड़कवे चला गए खेले सलोनिया के लइके। जेठान के हमरे दुई ठू बेटवे हैं और हमरे खाली एक ठू बिटिया ही सलोनिया, जनते हो सब जने। इनही हमरे जेठानी हो जौन बम्बई से फोनवा लगाए रही कि हमार संतिया चनवा, नोनवा और का रिफाइंडिया धरे रहे हो। अरे छोड़ा, उ कुल बात है, तू तो औरो चना रिफाइंड नोन के मांगत है। अरे फोनवा हैंड फ्री कइके सब जने के सुनाए रहन। चोर पकड़ गई, मांगे रही। अरे मजाक में मांगे रहन का दखिनहा? अरे जवन मस्ता खसी हो बड़ी जनी। अरे बूढ़ा तो कुछ बोलते नाई, अम्मो से कह दियो कुछ बोल दिया सबसे, सब बोलिया तो सुन लिया, इनके बोलिया बिना सब तरस गा है। बेरामे रहत रही तो इन्हें कबो नाई लावत रहन केहू के सामने, खटिया धरे रहत रही तो का करी? अरे तो हम तो बराबर आवत रहन। बोलो अम्मा, अम्मा, बोल दो तनी सबसे। काऊ बोली, कुछ बोले लोझा मिली का? और दखिनहिया तो हमरे सामने जल्दी ना परा कर। अरे अब हम अखिया के तरह परा करी त है, तब का करबू? हमें देखे ऐसे कहबे करबू। हे बड़कऊ, चलो हमारे आई के खटिया सुताई दियो तो बच्चा। यह देखा, होई गे जांगर देही में ना। अरे लाई चली तो तनी के घरी परिवारों के साथे बैठे बैठे के चाहिए अम्मा। अच्छा भैया, बड़े जोर पेट मरवड़त बा, तनी मर मसाला ढेर है, शायद खाए के मिलत है नीक नियर चीज बढ़िया बढ़िया। और जाइत है झाड़ी फिरे, बड़े जोर लाग गा है मर्दे। हे दखिनहिया, अरे हट, बड़ी जोर लैटरिन लाग बाय। तब यह कहे हुए ते का सबसे झाड़े फिरे जाइत है, कहे लागे हैं? डोल डाल जाइत है बाऊ, बिहान मिला वीडियो मा। आ जाओ, नाई तो तू टट्टी करे के 1000 नाव लेबो। अरे अम्मा, तनी हंसा बोला करो, तू तो ऐसन मुंह बनाए हुई जान परे तोहरे केतना विपत फाटी परा है। हाँ, उहे तो इनसे कहिला, हरदम खुश रहे के कोशिश करा करो, हरदम खुश रहा, तो न जानी केतना जान परे, केतना विपत परा है इनके ऊपर। अम्मा, लई चली का? नाई बोलबू कुछ? अब की अन्हा बम्बई लिहे जायो। हाँ, अब तुहू चली चलो। अरे का हो बड़को, नाई लई चलबू का? जाई अपने उठ के। अरे हम का करे बम्बई जाई, अपन जाल बवाल छोड़ के, नैहरे जाए खाए, कहो चली जाई। अच्छा भाई लोग, हमहू चली था। हमरे एक जने भाई रहे, तो वो चला गए, उनके संडास बड़े जोर लाग गए रहा, और हमरे सुखे और निरहू से मिलास लाग गए। तनी जाई मजा लई ली थोरे का। अरे हटो, नाई छुई जाबू। सुने देखे सब है, अरे जेठ हुआ भाई, छुई ना दिया हम। अरे वही खटियावा पर से चढ़ के वही जेठानी के बुढ़ऊ बूढ़ा के पिछवा कहीं निकल जाओ, ऐसी कैसी जाबो सखी, तह बछुई जाबो। अरे उतर, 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 उतर। अरे उतर, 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 उतर। हो देखो हमरे बूढ़ा का निशानी खटियावा पर चढ़ी के दादा। उतर रे, उतर, उतर, उतर। देखियो सभै, हमरे बूढ़ा के अम्मा के निशानी रहा ई खटियावा, और फिर हमरे बूढ़ा के निशानी दुई दुई पीढ़ी देखि गए। अरे हमार अम्मा, अरे हमार माई उतरित है। अरे ई दखिनहिया जौन न कराई दे तवन। हाँ तो मने का करी, जेठ हुए ऐसे छुई छाई दी नहीं। अरे जात हई रे अम्मा, का ते तो औरो। लेव देखियो महतारी का डर, कहे रहन पिछवा कहीं चला जा तो अगवा कहीं गए कि। हाँ महतारी का डर, तोहर डर नाई को हो। अरे हे बड़ी जनी, अरे लइ जा ना, तोहर करनी अब्बा बनाइ दीहैं, बड़े मूड में देखात ही आज बूढ़ा। अरे काउ खुसुर पुसुर करत ही हो दूनो जनी? अरे अब राय सलाह नाई लेवे देबू पतोहन का? कुछ नाई अम्मा, यह कहत रही कि पूछो आज काउ बनी खनवा में। अरे हमसे बात ना बनाओ, हमहू खूब जानित है बच्चा, ऐसा नाई बरवा पाक है, खूब जानित है। चारे रोज जमी दूनो जनी मा, ओकरे बाद आपसे में गहमी गहमा हुई। घबराओ ना, अभी नई नई आही बम्बई से ना। अरे कब्बो तो प्रेम से बोल दियल करो परिवारन से अपने, इतना मनई वीडियो देखत है, का कहिहैं तुहैं? तो का करी, का कैली है देखी के? सुनियो भैया लोग, बहिनी लोग, आपे लोग कहत रहे बूढ़ा से मिलाओ, मिलाए दिहन आज। कुछ ना भैया लोग, बहिनी लोग, इन्हीं मिलाई हैं, हम अपने आवा करब मिले। देखो कैसे मजाक बनाई के हंसत ही दूनो जनी, देखो।